ये का करत हो भैया? मैं मोबाइल वोबाइल देखत हई। मोबाइल ये देखबो? तो का करी हो? धनवा वनवा लागे? धनवा लागे के रहा, जनी चली गई, भाग गई नइहरे जौन बा। कहेन धान बैठावे के बाटे, झगड़ा ओगड़ा कइके हुआँ चली गई। तो कैसे लागे फिर धनवा वनवा? अब धनवा कैसे लागे? हम तो ना जाब, हमरे तबियत ना ठीक बा। तबियत नहीं ठीक बा, अब का होई गए? तोहरो तबियत खराब होई गए, वो कहा हमार तबियत खराब है, तू कहा हमार तबियत खराब बा। हमरे जुकाम बा। जुकाम से कौन मतलब आता हो? धनवा बैठाओ, देखो नवा से। नाक बहात है यार। नाक बहात बाटे। तो रोक्यो ना है भैया? रोकत रहा ना, अब बहाना मार के गई, हियाँ से रिसियाई कहिया। रिसिया के कि मार के गई तू का? नहीं, मारपीट तो भई की नहीं। मारो खायो का भैया? लागल मारो खायो है। ढेर मारी का? तू मजा ले आयो हमार। ढेर मारी का? तू मजा ले आयो है। मजा ना ली तो धनवा कैसे लागे? देखो तो बादर वादर कितना तगड़ा। बादर घेरे बाटे, कनइयो होगा खेते में ही। घाम हो जाए, सुखाई जाए खेत। सुखाए तो जाई। मारा गो भैया। नहीं, मारा नहीं, कि झगड़ा भा है। तो लइके आओ फिर, चलो भौजी के चलिए आने का। हम जाब ना हुआँ। जाबो ना? सीधी सीधी बात जान तो का बाटे। उनका जाए के जौन बाटे हुआँ, उनके नैहरे में हियाँ धान बैठावे के बाटे। अब वो अपना हुआँ जइहें धान बैठावे कि हियाँ बैठइहें? कहाँ से हियाँ जौन बा धान बैठाई? फिर लगबो ना करे, अब कि चौरो ना मिले। चौरा नहीं मिले तो खरीदे के पड़े और का हुई? अब अइबो ना करिए, खाहू ना आवे देब उनका हम हियाँ। चलो उठो, चली लेके आई, का करबो? हमार तो तबीयत ठीक नहीं। चलो चली, जैसे लागे ढेर मार खाए वो। झगड़ा वगड़ा करिए, बताबो है, बटोर ले गाँव में नहीं। हमें लागे तो मारे खाए हुए। काम करो जौन बा, तू ही चला जाओ, हम ना जाबो। हम तहार मेहरारू थोड़ी ना आने जाता। काहे? वो दूसरे मेहरारू बैठा बैठा के मोटरसाइकिल घुमावत हो तब नहीं। चलो तुम चलो सतवा। अब का हम चली? चलो, अरे का हम मार खाई अब का? तू मार खा तो हम मार मतलब खाई। तू डरा तो मार खाएगा? हम मार खाई के, हम ना खावे। चलो। चलो, जब नाई मनबो हमार बतिया, चले ही पड़ी। चलो। चलो। कहाँ जात हो तोरे सामने? जात ही, गए हैं रिसिया के चली गई, घरे भाग गई। धान वान ना लागे बा, नहीं चक्कर में धनवा ना लगे बा भैया तोरे दोनों जने। धनवा लगावत है तो कनई करवाए रहे ना, वो झगड़ा के भाग गई नहीं रे। मारपीट बाबा। इनके दोनों जने से? अरे भैया, हम घर सोत हन कम्मा। उदलैया तो हम आज भैया। अरे झगड़ा होत रहा है। पता नहीं निक के बाबा धान लगा कहीं तो मारे ना। तो निक के बाद तो भैया लती है। अब तो ही बताओ। नहीं, ये तो बात गलत आता है। तो? लेकिन जौन बाटे देखो या भैया लाग बा। उनका लाया तो उनका हम फिर बताई। चलो भैया। वो हमारे बेटा के ऊपर हाथ कैसे उठाए, अपने एकदम मन के हो जाई। चलो भैया। जा। पैसे से रखे हूँ मैं। हाँ, वहीं बाजार नीचे ले गया पास में। ठीक। गड़िया के चबिया कहाँ बा? मैं गड़िया के चबिया बा, लेकिन लड़ा ना बच्चा, दोनों जने। जा। लड़का देखे रहा, लोगों से गरम मूड में है, वैसे मर मर मार। अम्मा, जौन गेहूं फैलाए रहन, छत पे जाई बटोर ली? नाही बहिनी, तू रहा दे बटोरे का, अब बटोरी है। हाँ। नाही बटोली, बादर घेरे बाबा, पानी बरसे लागी। आय घेरे बा, घेरे रहा दे, हियाँ आहू काम करे। अपने घरे तो करबे करत हो इतना काम बहुत। हाँ अम्मा, बहुत काम करे के पड़त है। हाँ, रहा दे, अबे बटोरी है। एकदम से। रहा दे, अबे बटोरी है। बरसी है ना भगवान, इतना जल्दी ना बरसे लगी है। ए अम्मा, बहुत गर्मी लागत बाटे, पंखवा से कामे नहीं करत बा। चलो बहरे चली। लाइटिया डिम बा बहिनी। चलो बहरे चली, छत पे हवा खा। चला। देखा जाए बादल उतना चला। चला। घेरे रहा बदरा। घेरे रहा। अम्मा, हम साड़ी ओढ़ ना पहिरे ना, नहीं तो अरे सूट पहन लो, बा हो ससुरे से तो भाई पहने रहा, सूट पहन लो बाद में। ए बहिनी, गोहुआ तो बटुअल ले गइन का तोरे भाभी? हाँ, हैं? चला बढ़िया बा। मार हाय हाय केहे रहू गोहुआ बटुअल ले, बटुअल ले। भीज उज जाए बारिश। चला बैठा आराम से हवा खा, जेका करे के होए करे। हाँ, हमरे सब आराम से हवा खाई छत पे। कितना बढ़िया मौसम बा, देखत है शाम होई के बा। अम्मा, चली खेतवा में धान वान लगवाई ली? नाही बहिनी, धान वान लगावे के जरूरत ना, ना, हम ठेके पे धान लगवाई लेबे। हाँ, भाभी अकेल हैं, न केहू के भरोसे थोरो रहब हम। हम ठेका देहे है धनवा लगावे खातिर। हाँ। बियो उखड़िहैं? सब, सब वो करिहैं, ठेका दे देहे पूरा खेत के। तब ठीक। हाँ। खुश रहा भैया, खुश रहा भैया। नमस्ते भाभी। बहनी, जा पानी उनी ले आव भैया के। बैठा, बैठा भैया, बैठा। और बताओ, का हाल चाल है? सब ठीक ठाक बा भैया, अपन बतावा। अपनो बढ़िया बा। लड़के वड़के कहाँ हैं? सब भैया ऐसे थी, पेपर चलत बा लड़कन के, गा हिन पेपर दे। हाँ। और बाबू कहाँ है? वही तो हैं भैया लखनऊ। कैसे बहनी, गिलास उलास ना लाऊ? हाँ? गिलास उलास ना बाटे। अरे, इतना का गुस्सा हो कि गिलासवे ना लाऊ? ऐसे पानी तीन जात है? हैं? अरे, ठीक बा, लड़ाई झगड़ा भई बा तोहरे इनमा, लेकिन कम से कम खातिर भाव कायदे से करे के चाही। हैं? ऐसे पानी पीहैं बोतल से? कम से कम हमार तो मान मर्यादा रख ले बिटिया। आओ, आओ, हैं? बैठो। काहे खड़ी हो? चला, पियाई। पनिया लाके दे दे, वो बहुत बड़ी बात है। अरे नहीं बिटिया, ऐसा ना करे के चाही। गिलास ले आओ तो। और बिस्कुटवा घरा रहा ना ला, वही गुड़ा लेके आओ, इतना गुस्सा बा तोरे अंदर। हैं? कुल गुस्सा ही निकरबो? भाभी, के बहुत हंसत हो? का हंसत है? भैया के देख के काहे हंसत हो? तबीयत ना ठीक रहा। कि भैया के दिन मारे? तो झगड़ा करत ही, तो मम्मी के लेके चली आए। अभी मम्मी से बतियात तो रहन है। अच्छा। काहे लड़ाई झगड़ा करत भाई? शादी ब्याह कई दिन गए, अब अपने सब आपस में बनाए के रहा। हैं? अरे, कोनो बात कही, ओका सुने के चाही कि नहीं सुने के चाही? कुल अपने वाली जीते रहा है। नहीं, सुने के तो चाही भैया। भाई हमार पूछत रहा है कि मारे हो है, मारी है वो। हम बताए ना है को नहीं कि हाँ, हाथ उठाई हो तू। भाभी भाई मारी है भैया का। कहाँ मारे न भैया, वो नहीं हम मारे न पटक पटक, जानो, अपना तो रहबे नहीं करे हो। वहाँ देखो उनके गलवा लाग बा निशान। कहाँ लाग बा? बा छपा बा, ये दुनिया देखो। कुछ लगा हुई हम मारे ओरे ना है, जानो। तोरे कहाँ लाग बताओ ही? कब मारे न तू का हम? अरे चुंगली जुड़ते लगाए दियो, मैं बताओ। मारे के इन्हें कौन संस्कार दिए हुई बताओ पहले? हाँ? अब भैया संस्कार तो हमको बढ़िया देहे है, या, लेकिन पता ना कैसे तोहरे खिया रहत है। संस्कार तो हम बढ़िया देहे रहे। रोज इनके जौन बाटे झगड़ा, रोज, रोज झगड़ा करिए। खाना लाके दिए, पानी देबे नहीं करिए, बताओ। नहीं बच्ची, खाना पीना दिया तो पानी पहले दिए के चाहिए। जब वो मने कहीं जाके उठ के ले लियो, ये कौन बात है? नहीं, ये सुना। हम पानी नहीं दी, दीत नहीं पानी। हाँ भाभी, पानी दिया तुम। वह तो पूछ लो भैया से, हम वो नहीं झूठ ना बोलत है। अब मैं कहिया पानी मिला रहा भैया, अब आज मार खाए को हम खाए। अच्छा, मार खाई है। तब होगी। अच्छा, पहले दूर है वो। अरे भैया, थोड़ा सा जब कहन जाके लिया है लाओ, तो कहो हम नहीं जाबे, तू हूँ चलो। तो भैया सथवा हो तो कौन दिक्कत बा? सथवा माने सट के बैठबो तू? ये दूर हो पहले। हाँ। भले मारे। यहाँ जैसे पहुँचे तैसे उनकी ओर होई हो। भौजी मार, तुम अपनी भौजी मोबाइल खराब हो गया। अच्छा। हाँ भौजी। और का भैया, कोनो गलत बात बताए दियो भैया रहा। ना भौजी ना भैया, जे सही हुए ओकरे साथे रहे के चाहिए, सुन्या? हाँ। हाँ, भौजी सही हुए भौजी के लगे साथे रहा, और भैया सही हुए भैया के साथे रहा। केहू मुँह देखी ना करे के चाही, पलटे के ना चाही। चलो भौजी, फिर संझा हो तो चलो घरे चला जाए। कहाँ घरे रे, हम अबहिन भैया जाब ना, हमार तबीयत ना ठीक है। अपनी मम्मी से हम कहे ना, लेकिन ये दवाई अब आ हैं तब रही हैं, अब उनके दवाई पानी करा दिए, ठीक ठाक हो जाइए तब जाइए। तो गर्मी आई, धनवा कैसे डाल? अरे धनवा काटे चाहे ना काटे, हमें बिटिया के भरोसे है का? खेतवा में कनई कराए ही, इनसे कहें जौन बा धनवा लगावे के, कहते हैं मतलब बड़े घर के हुई के जौन बात है, जा धान बैठाओ। भैया धनवा तो थोड़े ना बैठाए हैं। ऐसे सही बता भैया, भौजी धान ना बैठाए हैं कहियो भैया। हमरे खुद ठेका दे थे बैठावे का, हमरे खुद ठेका दे, अपने बहू से ना कराई तो का बिटियो से कराओ? ये में तो घरा कहत रहो जौन बात, ओ धनवा कैसे लागी? हम लगाए दे भौजी, चलो घरे हम धान लगाए। ठीक है भैया, लेकिन हम खेते वेते ना जा रहे होंगे। बताओ भैया। मम्मी से हमरे पूछ लियो तो भैया। बैठी रहो तो भौजी, तोहरा जिम्मेदारी रही तो हमहू ना जाब खेते में, ये बताए देते पहले। तो अकेले ना लगे थे। तो हम नहीं लगावे ना जाबे। हमरे इतना पैसा तब नहीं तू लेने जाना हम भैया, ना लगे। हाँ। भौजी खेतवा राबू तो लगा दे। का बताई भैया, हमार तबीयत ना ठीक बा, वैसे मुड़ पिरात है, इतना घामे में हम ना रह पाउब, इतना गर्मी लागत है, अभी यहाँ एसी में मने देखे तो पूरा दिन बादर भय बाटे, घाम होत है दिना भर। 6 महीने में एक दाईं खेती करे के रहा है, साल भर कसंती जौन बा होत है। ठीक बा भैया, कबो के ना है तो कैसे करिहैं? मने नहीं मिलत, लगवाए ला। यही बताओ, हमरे घरा रहा थी तब इनके मूड़ पिराए के चाही, यहाँ आओ कैसे ठिकाई जात है? अब हमरे खेत ठीक रहत हन भैया। रहत ही ना? हाँ, काम करे के ताई रहत। हमरे खेत ठीक रहत हन भाई, हियाँ कुल सुविधा बा, कौनो चीज इनका करे धरे के ना रहत तो हियाँ ठीक रहत हन। बात तो सही बा। मम्मी, वहाँ लाइट चली जात है के तो इन्वर्टर उन्वर्टर ना लाग बाटे कि कम से कम पंखा हमरे यहाँ तो भैया इन्वर्टर लाग बा, एसी लाग बा, तो देखा सोलर लगवाए ही, देखा 24 घंटा लाइट रहत है के। कुल लाग सुविधा बा तो कहाँ से यहाँ दिक्कत होए? इन्वर्टरवा नाई बाटे, बिजलिया तो रहबे कर, जब रहत तो बिजली कहत ही लाइटे बहुत डिम रहत है, ना हुआँ पंखा कूलर कुछ चल ना पावत। अरे गर्मी बा। गाँव हुए, शहर तो हुए नहीं। अरे वो तो हइये है। गाँव में ये लाइट आवा जावा चलो भौजी, हम बेनवा नहीं, वैसे तो रहबे करिहैं, लेकिन तबीयत ना ठीक बा। बेनवा हाथ देबो है। तो तू कुछ ना करबो तो हम ठीक ता यहाँ है, चलो भौजी ले आई। तब तो खनवा कैसे बनी? अम्मा कैसे बनइहैं? तू बनइबो? अम्मा कहीं है, आओ तो उनको बताई तो जाओ, लेके आओ। हाँ, तो पनिया पी लो भैया, पनिया पी लो। हाँ। पनिया पी ले भैया, गिलास उलास लइबे न की बहिनी हमार, हैं? ऐसे पिया बोतल से। भैया रिसियानु, भाभी हमसे तो काहे रिसियानु? हमें तो पनिया वनिया दियो। भैया, पी लो, नीचे से नहीं आओ तो दिया। ना सार के देखो ई, हम पानी को जौन भाई अपना हम लेके पिए थे, ना पानी लाई। ले तू पिया। भौजी, हम भौजी गुड़ा खवा दी। खाओ भैया। देखो ई, किस करत ही है? तो का होई के? छोट देवर बा, मने ओकर खवाए देन तो का होई? हमसे झगड़ा करबू, ना खवैबू, हमें पनियो ना देबू पिए के। बहुत बड़ा होई। अम्मा, अब एक काम करो। हाँ भैया। अब इनका पठाओ, चले घरी। कुछ नाहीं करिहैं, खाना वाना तो बनइहैं। वो तो हइये बा। नहीं अम्मा, अकेले काव काव करिहैं, खाना पीना बनइहैं घरा, कम से कम वो खेतवा पानी नहीं पहुँचइहैं ले जाए कहिया। ना, ये तो बात सही बा भाई। है तो हम बैग उठाई, चला जाबे कमाए, आपन जौन मन कहे तौन करिहैं। जाओ भैया घरे, हम तो ना जाब, हम तो यहीं रहब बढ़िया आराम से, आराम से सोवे, खावे, घूमब, टहरब, हाँ, तो यहीं रहो। धान वान अब लागो। यहीं रहो, हाँ, ठीक है? भौजी, अब यहीं रहो। भौजी जाओ अपने घरे। यहीं रहो। नाहीं बहिनी, आपन घर घरे हुअत है, अब चला तैयार हुआ, चला घरे अपने जा। नाहीं, आए। मामा, भैया मारत तो बताए जो उनके हरदम जौन भाई नौटंकी ना करे, हरदम इनका नौटंकी जौन चलत है। आपन घर घरे होत बच्ची। नहीं, भौजी। निके बेकारे अपने कामे आए, जानो? नैहर केहू कामे ना आए बा, ना केहू के नैहर कामे आवत है। अम्मा, भौजी जइहैं ना, भैया मारत ही। अब भैया भौजी के बीच में तू का बोलत है यार? अब यहीं रहो, हाँ, भैया भौजी के पटरी करउबा कि भैया भौजी के बिगाड़ करे आया है? भौजी बताओ। कहिया मारत, हैं? बताओ ये। बताओ भौजी। झगड़ा तो कई ले दो का तो चलो खेते, अब हम खेते काम जब नाहीं करे ही उतना तो कैसे कई ले जब खेतवा में चलबो करबो तब जनबो कैसे होत है। तब हम नहीं रहते। मम्मी हमार नहीं खेते उते लेके जात रही कहियो, जानो कि नहीं? घाम में हम नहीं भेजती जल्दी। सब है ऐसे कहा थी। ये जौन बा नहीं नहीं भैया, इनके बतिया न माना, हमार माना, हमरे खुद नहीं, हैं? भैया मारे भौजी करिया हो गया। हाँ। अब तो यहीं रहबे हम बढ़िया आराम से। तब रहा। ये बताओ, चलबू कि यहीं रह के इरादा बा? नाहीं भौजी, यहीं रहा जे बढ़िया, खावा, घुमा जे। तू यहीं रहा चुप मार के, ठीक बा? हाँ, भैया। हम इन बात बतिया थे, बतिया हाँ, ठीक बा भौजी, जब यहीं हैं तो हम यहीं रहा। का कहते बताओ? यहीं रहा तू का? यहीं तोहार बीती? चला अबहिन, नाहीं चला बाबू। अबहिन का? अब घरे काम बाटे तो अबहिन नाहीं चलबू, ई कौन बात हुई? अम्मा का कहत बताओ? नहीं, हम तो भेजे के तैयार है भैया, लेके जा घरे दुआरे अपने। अम्मा तोहार अकेले रहत ही, खाना पीना बने के दिक्कत होत है, तो हम का करबे इनका हियाँ रख के? तैयार तो होए के नहीं बाटे। हमें भरोसा बा भौजी ना जइहैं। तू तो और चढ़ाओ तू ना। तू चलबू कि नहीं, पहले ही बताओ। अम्मा कहिहैं तो चलब। अम्मा का कहत बताओ? हम तो भैया पठवा के तैयार है, हम तो चला बहिनी, तो का पठाए। तो फिर 2 दिन में अम्मा लिया लो हमरा, अब ना वहाँ गर्मी में। तो ई बताओ, सदिया बियाह करे है हियाँ रखे खातिर, हैं? कि अपने घरे दुआरे रहबो, हैं? तो कहियो इनसे लगवावा ना इन्वर्टर उन्वर्टर, हम ई गर्मी में मरी का? हमहू चलबे। हम खेते उते ज्यादा ना जाबो। अब तू का करे जाबू? तू तो का तू तो यहीं रह, यहीं रह भैया, रहा यहीं, ज्यादा इनके सबका। भौजी, हमहू चलबे। चलो भैया। ठीक बा, चलत तो हो। लेकिन तू अम्मा के लेके तू रहबो हो, हम अलगे रहब लेके मेहरारू अपन। हमरो बियाह कराए दो फिर। तू अपन बियाह कर लियो। पैसा लाओ। पैसा ना बा हमरे। तोरे बियाह में अम्मा पैसा खर्चा करे रही। अम्मा से कहो, अम्मा तोरे बियाह में खर्चा करे। तो चलो, आधा आधा दियो। चलो। पैसा लाओ पहले। अब अलगे रह, चलो। चलो ठीक है, ले जा भैया, अपने घरे दुआरे रहा कायदे से।